ऑफिसर आए, दलिद्दर गे। ऑफिसर आए, दलिद्दर गे। ए, दादी, कौन लेगा तुमको? ए, रुक जाओ। देख लेव काजली की का लड़िका आई, सब छोड़ लेगा। देख लेव दादा, लड़िका दहिजरी पूत हमार सुपौल छोड़ लेगा। दादा, दहिजरी पुतऊ तोहार नाश होए। देख लियो, हम सूप बजावत रहिन और कोनो लइगा दहिजरी पूत सुपवा लइगा हमार। हाँ, इका भवानी उठाए लइ जाए। हाँ, यही डिठवन के बाद दोसर डिठवन का रोजी न होए, भगवान करें हैया लइ जाए, भवानी उठाए लइ जाए, उच्छिन्न होइ जाए, सरबावल होइ जाए, दहिजरी पूत जे लइगा हुए हमार सूप। भगवान करें कि सूप चोरौते बीते उनका, पता नहीं कौन हैया काटा, नसिया काटा, दहिजरा हमार सूप चोराए लइगा। हाँ, बताओ हमरे सूप बिना अब सुबेरे का होई? उ दहिजरी पूत, उ का जनी के आए, निर्वंश काटा, नसिया काटा, दहिजरी पूत हमार सूप चोराए लइगा। अरे का होइगा काकी, का होइगा? ए हमार बच्चा, हम सूप बजावत रहिन, आज डिठवन रहा है, और कोई आवा दहिजरी पूत नसिया काटा, हैया काटा, ओका दयू सींच लइ जाए, भवानी उठाए लइ जाए, हमार सुपवा छोड़ लइगा, हम बजावत रहिन यहाँ सूप। खेतवा में बैठ रहे तो हम जाना कि का होइगा काकी किया, तो अब सूप चोराइगा, अब देखा रहा जात है कहूँ। तो का पकड़े नहीं रहा बच्चा, हमार सुपवा लइगा, ये चला गा है। ए यार काकी, हम नहीं जान पाएन कि तोहरे सुपवा लिहा जात, हम चिन्हबो नहीं किएन ओका। बताओ, तू ऐसा ही हो बच्चा, हमार बताओ सूप लेके चला गा और दहिजरी पूत हमार का बताई, देख लियो। हल्ला तो सुनेन काकी, लेकिन हम का करी? अच्छा होई काकी। हाँ, उनका भवानी उठा ले जइहैं बच्चा। हाँ, हमार सराप लागी तो उनका, हाँ, भवानी उठा ले जइहैं उनका, हैया कटऊ, दहिजरी पुतऊ, नसिया कटऊ गई, हाँ। अरे चुप रहो चाची, अब ना बक्को रह जो, अब फिर सूप आई जे तोहरे। आय, काकी। अरे हमरे सूप तो अइबे करी बच्चा, लेकिन हमें उठाए लइ गए सुबह, हमार चोराए लइ गए बच्चा। हाँ, हम बजावत रहिन और बहुत दिन से उ सूप हम जोगाए रहिन, हर साल डिठवन गहन हम वही सूप बजावत रहिन। हमार अम्मा पप्पा दिहिन ना हमरे गौने में है ना, और का जनी क्या है लइ के चला गा वो नसिया काटा दहिजरी पूत। आय, हाँ, भगवान उनका रोजी न करें। अच्छा, चुपाए रहो काकी, अब कुछ ना कहो, अब बहुत कुछ होइगा, अब रहाई दियो, अब ना कहो। अब जब देखबे नहीं किहो काकी, तब का करी? अब देखा नहीं बच्चा, तोने चाहे जौन जान लियो। आय, अरे, यही कहते कि पकड़ लियो, पकड़ लियो, मार लियो, मार लियो, लेके भाग गए तो हम दौड़े तो लगा बोलते, का लोटा छोटा बहाई के, बड़ी काटे गिराई ली, तो कस के काढ़े तो के। तो बताओ बच्चा, अतरी जौन 3 बजत होइहैं, पछिलारा टेम है, अतरी जौन किया घर आए हमरा सुनत आए। अरे तो हमहू अब बजावे जाते हैं, जब हमका खेता हो आई तब बजाई। और तुम मारे देखे हो बच्चा, नहीं तोहरो कोई छोड़ लइ जाई सूपा। अब जो छोड़े है देखा, अब तोहर तो छोड़े नहीं ना। हाँ। अब होशियार हो गया ना। वही गंदवा पहले मारब, और कुछ नहीं। जाओ बच्चा, जाओ। जाए, जाए, जाए। अच्छा चाची, चुपाए रहो। अरे, अब चुपाए रहिन खे बच्चा, हमार सूप चोराई गा है, हमरे रहाइश नाई होता, जान लो, हमरे करेजा में हन कौरा बरत है, हाँ। अच्छा, तो उनसे कागज कह जो फिर ले आई है। मर जाए दहिजरी पुतऊ है, और अब आज के बाद जब कब्बो बजावे हम सूप निकलबे अपने घर से, तो मर्दन का घोराए देबे कि हम सूप बजावे जाए थे, देख लियो जाए। तो चुपाए रहो काकी। नगरिया सरापो 40-50 रुपया के सूप है, और मन बनाई जाए तब का होई चाची? ए बच्चा, 40-50 रुपया के सूप तो है हमार, आए, लेकिन अब हमार सुबेरे जरूर लागी तो कहाँ से आई? कटरा बाजार यही ठे ना आई है बच्चा, अरे आए? चाची, मंगाए ले हो का? 3 कोस कटरा बाजार परत है, आए, तब हुआँ जाए, जइहें मर्द, तब सूप लेके अइहें, तब तो हमारे चाला पछोरा जाई, तब बनी, कब बनी खावा जाई, बताऊ, हमार सूप लेके चले गए, आए? लेकिन सरापो गरिया हो ना, 40-50 रुपया के सूप है, मर जाई बेचारा, तब का होई? आए काकी, चुपाए रहो। जा तो रे, बड़ा दया आवत है बच्चा, आए हमरे ऊपर नाहीं तनिको दया आवा कि सुपवा काकी के चोराए लइ गए, दहिजरी पुतऊ हैया कटऊ नसिया कटऊ है, तब तू नाहीं कहा तनिको कि क्या आए लेके चला गवा। जाओ तू जाओ, जाओ, हम जाना, हाँ, जाना कि कतना मुँह से तू काकी कहिहन, हाँ, कतना मुँह से काकी कहिहन, आई गई हैं, पर चुपाई रहो, चुपाई रहो। हाँ, सूप लेके चले गए दहिजरी पुतऊ है, तो नहीं कहा। अरे भौजी, काहे इतना गरियावा सरापे हो, का होइगा, हैं? तू आयो है, भौजी भौजी लगाए हो। अरे लाइन का मान लो कोई तोहार सूप चोराए लेगा, तो अतरा ना गरियाओ सरापो। तू आयो है, कहा थो कि गरियाओ सरापो ना, तो गरियाई सरापी ना तो आशीर्वाद दी। इन सब कोई सूप छोर लइके दहिजरी पुतहू मरी कटऊ भैया कटऊ आए, और उनका आस नाई देखात रहा, उनके घरे आज सूप नाई जुहात रहा। तू लइके हो सूप दे हो हमका, लाओ तू ही नहीं दियो सूप, तो जानी। तो अतरा ना गरियाओ सरापो, अब्बे मान लेओ तू गरियाओ सरापत हो, सुबेरे के पहाड़ है, मारे मराए जाए वो, तो का होई, हैं? तोहार 10, 20, 50 रुपया के सूप होई मान लीन, ज्यादा से ज्यादा, ऐसे ज्यादा ना होई। और जौन में गरियावत सरापत हो, 1 घंटा होइगा, हम गन्हा लैटरिन के यहाँ हुआं से लौटन तो देखा तू गरियावत सरापत हो, आए, और अतरा ना गरियावत सरापो। तो गरियाई सरापी ना जब सुपवा चोराए ले गए तब, आए, तू जाओ लंबरदार, तू जाओ। ए, हाँ, हाँ, जाइत है कहूँ हुआं, हम तोरे यहाँ घर बनावे आए हैं। आए, लेकिन जौन में तो गरियावत सरापत है, मैं ना गरियावत सरापो को ही गई, हाँ। हाँ, जाइत है। और जाओ, चुपाए जाओ। चुप चुप रहो, हैं? और हमें बक्के दियो। हाँ, हम जिके नुकसान होई ते बक्कबे करी। और तू आयो है, कहा तो चुपाए रहो। अब का पता, वैसे आज के जमाने में है कोई चोर नाई है अतरा, लेकिन कौनो रहा होई, कौनो जुगुत कोई बतावा होई, नेवतिया न कहा तो तोहार सूप चोराए लेगा होई, आज डिठवन रहबे किहिस। कोई बतावा होई बुझाइत, हाँ, कि डिठवना के दिन सूप चोराए लियो, तो तोहार ई काम बन जाई। तो कोई चोराए लेगा होई, कोई छोर लेगा होई तुहसे, तो तू अतरा गरियाओ सरापो ना, हाँ? और हमरे ऊपर ना कर रहा हो, हम जाइत है, हाँ? और लेकिन चुपाए जाओ, हाँ, ये इतना कहे जाइत है, गरियाओ सरापो ना सही कर। जाओ तू, अपन काम करो जाए। लइके दहिजरी पुतौ हमार सूप चोराए लइके, सूप चोराए लिए, चलनी चोराए लिए, कोई झाड़ू उठाए लिए, बसनी उठाए लिए। हाँ, यह सब कायदा सीखी नहीं है गाँव के मनई हमरे। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।